अरे ये मोरी मइया हो रे हमार ददई, हमार जिंदगिया नास कइ दिहिन दादा, अब हम कइसे जियब रे मोरे बपई हो। हमार ब्यूटीफुल गलवा बर्बाद कइ दिहिन दादा, दागे दाग लगाए दिहिन रे मोरी मइया। ई बनवरिया दहिजरा क पुतवा कुल गउँवा का लफंगवा मिलके हम्मे बर्बाद कइ दिहिन रे बपई। अरे ददई हो, बड़ा दर्द होत बाटे, गलवा अलवा पूरा छदिया दिहिन, अइसन बम फोरिन दहिजरा क पुतवा। अरे हमार दादा हो। अरे ये बनवरिया दहिजरा क पुतवा, तोर महतारी बहिनिया करी, काहे ते हम्मे देखा जरे रे, हम्मे नास कइ देहे ददई, अखिया दिदवा फोड़ देहिस रे बपई हो। अउर दवाइयो नाहीं करावे लइके जात बाटे दहिजरा क पुतवा, पूरा मारिस मुँह झलरिया ढारिस रे दादा। अरे मोरी मइया हो, अरे हमार माई रे, अपने बिटिया केतना सुंदर मुंदर बनाए रहे, आ तोर दमदा पूरा मारिस हम्मा नास कइ दिहिस, बर्बाद कइ दिहिस रे दादा। अरे ये दादा, उ कुल सड़िया लुगवा ना पहिने होइत हम्मे देख के जरे लाग रे बपई, केतना ब्यूटीफुल लागत रहन, इही नाते हमार सुंदरता मिटाए दिहिन दादा, मिटाए दिहिन। हमरे भतीजे के शादी रहा, लागत बा अब सुंदरता नाई बन पाई रे हमार बपई हो, गजब कइ दिहिस हमरे साथ है। अरे रे मोरे ददई, गजब कइ दिहिस मइयन हो। अरे बड़ा जलन होत बाटे ददई, पटाखवा दहिजरा क पूत बेचाथिन, पटाखा बेचाथिन। अरे दादा हो, अरे माई हो, बड़ा दर्द होत बाटे, मुँहा उहा बोल नाई पावत है मोरे बप्पा हो। अखिया लागत बा निकलवावे के परी ददई, दूसरा के लगवावे के परी। अरे ये हमार मइया, ई दीपावली हमरा जीव के काल होइगा दादा। ना गे होइत दियवा धरे त वैसन बतिया ना भय होत, हमरे संघरिया दुर्घटनवा ना घटा हुआ ददई। अरे ददई हो, जब तक मना करत करत बम्बवा फोड़ दिहिन कुल लफंगवा रे दादा, ई बनवरिया कम नाई बाटे। अरे करे आँख दीदा भगवान नाई देहे हैं, जेकरे देहे हैं ओकर लइ लेत बाटे दहिजरा क पुतवा। अरे माई रे, एतना सुंदर सुंदर आँख रहा, एतना गोल मटोल चेहरा रहा, कुल बर्बाद कइ दिहिस आज। अब कैसे हम बड़ाइया करब रे बपई अपने चेहरवा का? बहुत बड़ाई करत रहन कि हमें तो गोले मटोल, लेकिन अब कैसे हम कह दिया ददई। मारिस पुआ हमार गलवा दागे दाग करिया करिया बना दिस, ये झलकाए गे रे हमार बप्पा हो। अरे ये हमारे जिज्जी, का होइगा दादा, एतना पीकत है, चिल्लात हो हमारे जिज्जी, कारण का करुआ तू, का होइगा बपई? ए हमारे जिज्जी, का होइगा दादा, अखिया अखिया मुँहा मुँहा पे पेटवा टप कैसन दाग होइगा जिज्जी, झलकिया झलकिया जिज्जी। हाँ हमारे जिज्जी, का होइगा दादा, अबहिन कलिया नीक से धूमधाम दीपावली मनावत रहू, गएन है तोहार गोड़ वोड़ धई के, ओकरा बाद का होइगा हमारे जिज्जी, बताइबू कुछ, का होइगा दादा, काहे एतना पीकत हयू? अरे हमार ललका बहिनी, देखना है, हमारी जिनगिया नास कइ दिन, हमार देहिया दसा रूप रंगा बर्बाद कइ दिन मिलके। अरे ददई हो, अरे जात रहन दियवा रखे, कहने से दियवा हटा के रख दी, तैसे बम्बवा फोरिन ददई, कुल हमरे ऊपर आया के छींटा छींटा पड़ गया ददई, तुरंत बेहोश होइ गएन हमार ललका। अरे दादा हो, ई बनवरिया हमें रतिया भर पीका ढारी ददई, कहन चल डॉक्टरवा के लइके लगा दवाइया करवाए दे, सुइया लगवाए दे। अरे हमार मइयन हो, नाई मानत बाटे कहनवा हमारे को। सुबरवा से रतिया से पीकत है दादा, नाई एक अन्न के दाना गे बाटे मुँहा में रे हमार बप्पा। अरे जितना हमरे ऊपर भीजत बाटे न ललका देखना है, उतना हमही जानत हई बहिनी। ई दीपावली हमरा जीव का काल आ रहा काल दादा, केतना खुश रहन, धूमधाम से मनावत रहन, लेकिन लक्ष्मी माई फुरानी नाई हमरे ऊपर ददई, हमें बर्बाद कइ दिही ददई हो। अरे हमार जिज्जी, कैसे तू झेलत हो हमार जिज्जी, इतना दर्दिया रतिया सहत हो कैसे हमार जिज्जी है? अरे हमार जिज्जी, तोहार तो अखिया अखिया दादा, मुँहा हुआ पूरा पूरा बर्बाद होइ गया हमार जिज्जी, बहुत पिरात होई ना हमार जिज्जी। अरे हमार जिज्जी, अब कैसे हमरे सब चला जाई घूमे टारा दुई जो के बतुआवे? जिज्जी, अब बिहान काटी कुटिया के मेलवा बा जिज्जी, कैसे चलबू? तोहर तो बतवे नाहीं ठीक बा दादा, कैसे चलबू? हाँ, हमारे जिज्जी बिहान काटी कुटी के मेला हवे, केतना हमरे ललका जिज्जी हमहू बात चर्चा करत आवत ही राह भर में कि बिहान बड़की जिज्जी हमहू तुहू चला जाई काटी कुटी के मेला देखे, मौज मस्ती करा जाई। लेकिन हमारे जिज्जी हम नाई जानत रहन कि आउते तुहे ई मेर देखब। हमारे जिज्जी तू तो बर्बाद होइ गई हमारे जिज्जी, ये तोहार तो चेहरा रूप रंग बिगड़ी हमारे जिज्जी। अरे ना को, ना को ददई, बनवरिया बहुत हमें तबाह कइ देहे बाटे दादा। अरे सदिया नाई भय रहा, 72 मेर के कमैनी मथत रहा। कहत रहा तुहे एक चोट नाई पहुँचावे दियब, एक चोट नाई लागे दियब, दर्द नाई होवे दियब, फलाना ढकाना मेर कहत रहा ददई। लेकिन जवन मेर हमें झेलावत बाटे ना, तो हमहीं जानत ही दादा, हम एसे शादी कइके पछतात ही रे हमार ददई। हमार बहुत शादी के रिश्ता आवत रहा, लेकिन हमार माई दादा का इनका ओकरे हम देखिन, ओकरे घर दुआर हम देखिन रे हमार ददई। छानी छपरा देख के लोभाई गइन। अरे पक्को सक्को हुआ तबे कौनो बात हुआ दादा। अरे अपन फूल से बिटियवा लाई के यहाँ बर्बाद कइ दिहिन, माटी मिलाइ दिहिन रे हमार बपई, हम काव कही। हमें कुछ कहत नाई सोझात बाटे, इहे जीव कहत कहूँ जाए के मर मिट जाई रे दादा, लेकिन एकरे किहाँ वापिस ना आई। अरे मोरी मैया हो, बोल नाई पावत हई। अरे दादा हो, बड़ा दर्द होत बाटे रे मोरी मैया ने। का रे मोटकी भैंसिया, कब्बे से कहरत है यार, रोवत है, गावत है यार। अब्बे एक झापड़ मारब तोहर, अब्बे पूरा नक्शा बिगड़ जाई। हाँ, मने कब्बे से हम सुनत है दादा, कब्बे से सुनत है, कहरत है, रोवत लागत, केतना इनका चोट लाग गए बाटे, हाँ? थोड़ी चोट नाई लाग, दुनिया भर के रोवत गावत है। दहिजर के पूते बनवारी तोहार ऐसी तैसी करी, अब्बे कहत है बम मार तोहार बारह मंड छेदा आ जाई। हाँ, दहिजर के पुताऊ, मने बम फोड़ दे, बम के जब लागत है ना, तो कह जियत नाई, काइन कौन हालत में हम जियत है ना, कहाँ कहाँ लाग बा हमें पता बाटे। दहिजर के पुताऊ, तू का जाना रिया, तै का जनबे रिया दहिजर के पुतवा? तै का जनबे, तै कहियो हमें मुहान है रे के मुहाबे। रतिया से पिहकत है, इतना पिरात बाटे, टपकत बाटे अखिया, मुहा, पेटवा, हथवा, गोड़वा। अरे ददई, लेकिन तो लेके गए रिये, क्या को टिकिया दर्द के दवाई लाई के हले मोटकी खाए ले, भैंसिया दुश्मनवा खाए ले। जी जो राहत माए, कहे रे दहिजरा पुतवा, शादी से पहले तो बहुत, बहुत मेर के रंग देखावत रहे, डार्लिंग, यस, वस, दुनिया फलाना ढकाना है। आज एक जहर के गोली ना देत रहे दहिजरा पुतवा, कहवा मारा है, कहते चुपचाप मार के चला जाए, नहीं तोहरा अब भद्रा उतार लेब, हाँ। अरे जा बनवारी भैया, बड़की जिज्जी आपन घर दुआर छोड़ के, मायका छोड़ के तोहरे लिए आई बनवारी भैया, लेकिन तुम्हें इतना सोचे के रहा, बड़की जिज्जी रतिये से इतना पिहकत हई। अरे एक टिकियवे दे दिया तो खाए ले होती। अरे बड़की जिज्जी तू टेंशन ना करो, हमरा सब लेके चला जाते हैं हॉस्पिटल में, बनवारी भैया के भरोसे रहबू ना। तो माँ ढनिया तू हमारी जिज्जी, चलो, चलो तुम्हें लेके चलत है, सुई दवाई करवाए दी दादा।